चली था बहिनी बड़की जिज्जी किहाँ। अब बड़की जिज्जी के संगही, अरे बाप, हमें तो पता ही नाहीं रहा। कल्हियाँ हम गयन दियखन बड़की तिउराइन के संगही, तब पता चला हमें दादा कि दखिनहा के यतना मटर बोए ही। बाप रे बाप, कहियो भतार काटी बताइस नाहीं कि मटर बोए बाटी। कि अच्छा हलो ललका जिज्जी, तुहू थोरे खाइ लियो, मटर वटर छौंक के खाइ लियो, पराठा वराठा बनाइ के, मटर भर के पूड़ी बनाइ के खाइ लियो। हाँ, भतार काटो यतना छिपावत ही हमरे से। अब कहे के पक्की सहेली, चली थई बड़की जिज्जी के संघरी, अब चली थई आज मटर लाई के, अब मटर भर के पूड़ी बनाइब, बढ़िया से खाबे। हाँ यार, लेकिन भतार काटी कानो कान खबर नाई होए देस रहो। ललका से ओकरे बाद में बड़की जिज्जी से बची तब तो खाबू। भतरा काटो नहीं के हमरन के घरे कौनो चीज होत है तब तुरंते इहे हे ललका जिज्जी हई दे दो, हऊ दे दो। और ये बोए ही, हाँ देखो, कानो कान केहू खबर नाई दादा। चली था बड़की जिज्जी से बात बताइब, अब चला बड़की जिज्जी के लिया के लइके, अब तूर के लइके आइब। हाँ, आवाज भर पिए के बढ़िया से खाब, बढ़िया बनाए खाना। हे ललका काकी हे, हे ललका काकी। अब भागो दहिजरा पूत कान कहाँ से टपक पड़ा। हाँ, जैसे सोंघा करत है हरदम, कहाँ जात हो, कहाँ नाई जात हो। कहूँ पता लाग गए दादा यका कि एकर मटर हम तूरे जाइत बाटी, तब तो जियब हराम कइ देई। का हो कल्लू, का हुए? ललका काकी कहूँ जात हो का? नाई जात रहन बड़की जिज्जी के यहाँ, बताओ कोनो काम हो तो? नाई कोनो काम नाई रहा। थोरे के दो तीन ठो प्याज दे दे तू, मम्मी हमार कही जाओ ललका काकी के यहाँ से मांग लाओ। अब खतम होइ गए पियजिया, सजवा के बजारे जाबे लेके आई तो दे देबो उनके। अरे कल्लू, तू जौने टाइम पे आयो दादा कि आज हमरहू प्याज नाई बाय। हाँ, सुखे से कहे रहन कि जायो तो हमरो प्याज वाज ले आयो, सब्जी उब्जी ले आयो थोरे के। और आज हमरहू खतम होइ गए, तू बड़े गलत टाइम पे आयो, हमरहू खतम होइ गए दादा, अब का करी? ठीक बा तब, जाई थे बड़की अम्मा के यहाँ मांग लेबे। दहिजरा पूत वहूँ पहुँच जाए, कहूँ वहूँ भांडा न फूट जाए। कुछ कहा थी ललका काकी? नाही कल्लू, कुछ कही तो नाही बाटी। और जात रहन हमहूँ बड़की जिज्जी के यहाँ। ठीक बा तो तू जाओ पियजिया ले जाओ बब्बा, हम थोड़े देर बाद जाबे। काहे ललका काकी, संगरिया नहीं चलती हो? नहीं जाओ, तनी भर कुछ काम याद आइ गए, अब कमवा कइके तब हम आइत बाटी। ठीक बा तब। भल चला गए दादा, नाई कहूँ जान पावत। अरे तब एकर माई तो एक नंबर के झगड़ाऊ ही दादा, बरवा बरवा नोच डारती हमार। हाँ, एक बार नाई छोड़ती। वो भतार काटी पानी पी पी गरियावे लिए, तनी झगड़ालू बाय दखिनहिया। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अब भगवान जाने कान कहाँ चली जाती, हाँ सुनतो नाई है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे कहाँ है दादा, निकरबू? का हो ललका? अरे इतना तेज तेज गोहरावत हू, आवत रहन घरन दादा, बर्तन उर्तन माजत रहन और काव करत रहन, काम धाम बहुत हसाइत रहत बाय। हाँ, जानत हू बित्ता भर के दिन होत है, वराई जात है पुट्ट से, उठाओ, खाना बनाओ, माजो, सैंतो, कपड़ा धो और कोयर पानी चलाओ चलाओ तो संझा होइ जात है, फिर खाना बनावे टाइम I जात है। बताओ बहिनी, कहाँ कैसे ऊपर आए परिउ आज, कैसे आयु? अरे बड़की जिज्जी नाई जानत हियो, दखिनहिया के ना, अरे बड़ा मटर बुआए बाय, बहुत मटर बुआए बाय। और कहियो भतार काटी देखो हमरे दोनों जन के कहियो दिहिस नाई। और कौनो चीज होत है तो तोहरे घरे आई के, हमरे घरे आई के मांग के लेके चली जाई, लेकिन भतरा काटी यतना लसा है, यतना लसा है, जैसे घुमची लसा बा दादा, तुमसे काव कही मोर बड़की जिज्जी। चलो खेतों में देखाई, यतना मटर, यतना मटर। पर साल हमहू बोए रहे, लेकिन मटर हमरे भय नाई रहा। यह साल तो पूरे गौवा में वही के मटर एकदम बढ़िया भय बाय। और चलो बड़की जिज्जी, तूरी लावा जाए, अब फिर नहीं नाश्ता हो जाए, अब पूड़ी भर के बनावा जाए, मटर भर के पूड़ी बनावा जाए, बड़ा बढ़िया लागत है। और ठंडियो आई के थोड़े थोड़े, अब ओकरे बाद में बड़ा बढ़िया लागत है मार बड़की जिज्जी। चलो आज उनका मटर हम उच्छिने करवाए डारब। अब भागो बहिनी नहीं के तुहू बाटू, ओकर मटर किए जाई छुए, हाँ? पानी पी पी गरियावत ही, यक्को करम छोड़ी नाई। अब आपन सहेली हुआ आई है तो कहि दे, लाओ मटर वटर देवाओ थोरे के, तूर तार के लेके आओ, खावा हुआ जाए। अरे बड़की जिज्जी, तू चलबू तो पहिले, वह कुछ नाई जान पइहैं। हाँ, जब पूछबो करिहैं, अगर देखियो लिहैं कहाँ आए रहो, तो कहि देब लौटे आए रहन। अब चलो, अब ओकरे बाद में बही अचरम भर भर तूर के लेके भाग आवा जाई, वह जानी नाई पइहैं। अब अबहीं घरे ही, और घर ही बाटी, कलुआ ना आ रहा का तोहरे यहाँ? हमरे यहाँ आ रहा प्याज मांगे, के जाने तोहरहू यहाँ पे औते हुए। नाई, अबहीं तो हमरे घरा कलुआ नाई आए रहा। अब किए जाने कहूँ रहिया बाज गए हुए बड़की जिज्जी, लेकिन चलो। हर गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। रहो, कैसे पधार्यो तू? अरे माता जी, हमारी मम्मी ने कहा है कि जाके बड़की अम्मा के यहाँ से प्याज ले आओ, तो हम पधार गए आपके यहाँ। अब हमें प्याज दे दो तो हम जाई। दहिजरुक पूत नहीं के, पियाज मांगे ते आए और केका तू गावत रहो, गाना सुनावत रहो कि हे बूढ़ा बेसन लगाई लियो, हम्मे सुनावत रहो। ओहो, बड़की अम्मा, तुहें केतना दाईं समझाई हम, हम तोहरे ऊपर गाना गाए सकित बाटी? अरे मनम जौन आई जात है, जनते हू हम गावत बजावत हरदम चलित हई, जौन हमरे मनम आई जात है तौन हम गाए दीत हई। अब तू अपने ऊपर लइ लेथी, तब हमें हमार कौन गलती बाय? लेकिन बड़ा नीक लागत रहा गनवा कलुआ, फिर से सुनाई देता। अब तू रिसियाई जाबू, फिर गुस्साए लगबू हमरे ऊपर। नाहीं, नाहीं, नाहीं गुस्साबे, सुनाई दे। अरे बालों जैसा बाल नहीं है, बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। हे बूढ़ा, हे बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना अइहै जवानी। कहाँ कहाँ से का गाना तो निकारे ले रे कलुआ। अब का करी बड़की अम्मा, जवन हमरे मुँह में आई जाला तवन हम गाय दीत हई। अब हम जवन गनवा हमरे याद रहत है, उहे गनवा हम गुनगुनावा करी थे, दिना भर गावा बजावा करी थे। भैया बाबू, तोहरे लोग के कैसन लाग गाना, कमेंट कइके जरूर बतायो। लाओ बड़की अम्मा, दू ठो पियाज दे दो, हम जाई, मम्मी हमारी इंतजार करत होई। ललका काकी के यहाँ गए हैं तो कहीं हमरे पियजिए नाई बाय, लाओ तू ही दे दो। हले ले ले पियाज, हले जा। दुइये पियाज दिहु बड़की अम्मा। अब जा, हमरे दुइये रहा तो दुइये देब, केतना देबे हम? ठीक बा, अच्छा। सही कहा थिउ ललका तू, मटर वगैरह बाय, त चलो चला जाए। हाँ मोर बड़की दीदी, चलो आ चली चला जाए। देखियो बड़की दीदी हमार, देख लियो केतना मटर फरा बा दादा, हमार देख के तो दिमगवा चकराई गया, देख के लालिच लागत बा। लाओ बड़की दीदी तूर ली जल्दी से। आ रुक भतरा काटी नहीं के, यार वार देख के नाई, बस हबहबाने तुरंते तूर लियो। अब्बे कहूँ देख ली जान पाए दखिनहिया ना, तो एक करम नाई छोड़ी, जान लियो। तनी देख संभारी के तूरा, मार हबहबाने बाटी तुरंते लाओ, ललचात ही यस की लाओ तूर लियाई। हाँ, यार वार तनी देख दाख लियो, केउ आवत जात तो नाई बाय। अब केउ नाई आई बड़की दीदी, बैठो तूरा फटाफट लइके भागो। सही कहत है ये ललकी, बड़ा मटर फरा बा दादा, देख के लालिच लागत है। आज लई चली थई निमुआना बनाई, अब ओकरे बाद में पूड़ी बनाई भरी के मटर, बड़ा बढ़िया लागत है। हमें आज पेट फाटे के नाई डराब, यस हम खाबे। हाय रे दादा। देखियो, कहत रही हम नाई जाब, नाई जाब, केतना मटर फरा बा। देख के दादा दिमाग खराब हो जात है। ऐसन मटर तो हम कहूँ पूरे जवरों में अपने नाई देखेन है, एतना घुमची असन लसा पाए, एतना मटर फरा बा, गुच्छे गुच्छा। हाँ रे ललकी, लेकिन ते भतरा काटी पहिले नाई हमें बताए, नाई अन्हे हम उच्छिने कइ डारे होई। अब चलो मोर बड़की दीदी, होई गए, होई गए, दुई तीन जून खाए भर का होई गए, चलो जल्दी लइके भागो, नाई कहूँ आई के जो दखिनहिया ना, तो मंगिया में का बरवा बीन ले जान लियो, पानी पी पी गरियाई भतरा काटी। हाँ सही कहत हू ललका, चलो निकरो जल्दी भागो। किए हो, किए हुए हमरे खेतवा में हला बाय, मटरवा हमार कुल तूर डारत बाय। किए हुए? रुको तो, आई थई, रुको, किए हुए? हाय रे मोरी मैया, जौने बात के डर रहा उहे होई करिए, भतरा काटी त लाइक हमें बझाई दिहे। अरे बड़की दीदी बचाओ, बड़की दीदी बचाई जो नाई, आ दखिनहिया एक्को करम छोड़ी नाई। ई काम तो नीक नाई हुए बड़की जिज्जी, और ललका भतरा काटो नहीं कहे, तोहरिया दूनो जनी हमरे खेते मार के मारी पूरा मटर उच्छिन कर डारी। अपने हम बोए रहन की मटर खाए, ओकरे कत्ती रखे रहन हो, देखो दादा तोहरे लोग यस चोरी लपटी आई गई हुए, हाँ? ई आदत तो हमें नीक नाई लागत है बड़की जिज्जी तोहार। मने इतना दनिस्ता होई के तू ई मेर के काम करत हियो? धई दे मटर, धई दे इज्जत से। अरे दखिनहा बहिनी, तोहार खेतवा हुए, हम नाई जानत रहन, हम तो कही तिउराइन के खेतवा हुए। तिउराइन के माई जवन बाटिउ तू, लुहका, तू कम नाई हिउ। तू ही आग लगाए हुए वो बड़की जीजी, नाई बड़की जीजी अउती नाई हमरे खेते में। हाँ बहिनी, हमें नाई पता रहा कि तोहार खेत हुए, यह भतरा काटी हमें लिया के लइके आई से, कहा थी चलो हो, और तुहे मटर हम देवाइत बाटी, और बड़ा बढ़िया फरा बा, नाई हम बहिनी नाई आए हुए दखिनहा। अच्छा रहा दो दखिनहा, जौन तूरे है तौन लई जाए दियो, आज बनाए खाए लिए बनाई आई। तू भतरा काटे वैसे नाई मनबू, रुका अब्बा तुहे हम बताई थई, रुकी जाओ। अब बोलो भतरा काटो नहीं कहे, हाँ? तोहरे लोग हमार मटर मारी उच्छिन कई के धई दिही हो। आज चलो तोहरे हम दोनों जन के घरे कहित बाटी। तोहरे लोग दादा बहुत मनबढ़ होई गए हो, बहुत चोरी करब लपटियाई गए हो। अरे मांगे होतू तो तुहे दई नाई दिहे होई हम। चोरी करे तुहे तो तोहरे लोग के कमन काम रहा, हाँ? मारे हमार खेतवा भर धौंज के धई डारी है। अब तोहरे लोग के का करी हम, भतरा काटो नहीं कहे। आज रुको, तोहरे लोग का अच्छे से हम परसादी दे दीत बाटी। अरे दखिनहा बहिनी, अरे दखिनहा बहिनी, छोड़ दे दादा। बनवारी से ना कहियो, नाई घरा मुंगरी लइके और कुटिहैं दादा। आज के बाद हम नाई आइब बहिनी तोहरे खेते में दादा, हम नाई जानत रहन। यह भतरा काटी ललकी हम्मै लिया के लइके आ है बहिनी, कसम से बताइत हई, रामो राम कसम खाए कहित बाटी, हम नाई जानत रहन तोहार खेतवा बहिनी, आज छोड़ दियो, गलती होइ गई बहिनी, छोड़ दियो दादा। हाँ हो दखिनहा बहिनी, छोड़ दियो, छोड़ दो दादा, अब हम नाई आइब, नाई आइब दादा हम, हम्मै का मालूम रहा कि दादा तू आई जाबू। भतरा काटो नहीं के, ना आए होई तो हमार खेतवा तो मारे रहे, उच्छिनर कइ डारे रहे तोहरे लोग। भागी जाओ यहाँ से, दिखाई न पड़ी, ना तोहरे लोग का हम मंगिया के बरवा बीन डारब, भतरा काटो लोग। तो भैया, पहिला कमेंट आ है आज संगीता मिश्रा जी के तरफ से। मैं मुंबई से हूँ, आज मेरा फर्स्ट कमेंट है कल्लू भैया, आपका और बड़की जिज्जी का वीडियो बहुत अच्छा लगता है। जब तक देखती नहीं हूँ तब तक चैन नहीं आता है। बहुत बढ़िया वीडियो है, बहुत बहुत धन्यवाद, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी, संगीता मिश्रा जी मुंबई से हैं, बहुत बहुत धन्यवाद। हृदय की गहराइयों से आपका बहुत बहुत स्वागत है हमारे आरके टच कार्टून में बहन जी आपको। अमरावती जी ने कमेंट किया है, कल्लू और फुलगेना तुम्हारा गाना बहुत अच्छा लगता है, वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। सर्वेश वर्मा जी ने कमेंट किया है, आपके वीडियो को हम कितना देखें उतना ही कम है। मैं कितना देखता हूँ, कितना अच्छा लगता है। ग्राम कठौतिया से सर्वेश वर्मा, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। शर्मा जी, सर्वेश पटेल जी, बहुत बहुत धन्यवाद आपके वीडियो देखे कत्ती और हृदय की गहराइयों से आपका हमारे चैनल में स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। दयाराम जी लुधियाना से कमेंट करते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। मीरा श्रीवास्तव जी बाराबंकी से कमेंट करती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, नाइस वीडियो कल्लू। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। दुर्गावती देवी जी ने कमेंट किया है बनारस से, कल्लू आपका गाना बहुत अच्छा लगता है, बड़की जिज्जी आप तो बहुत अच्छी बोलती हैं। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। कादिर शेख जी कमेंट करते हैं, कल्लू तुम गाना बहुत अच्छा गाते हो, लेकिन फुलगेना सुन के झगड़ा करती है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका कमेंट करे कत्ती कादिर शेख जी। दिलदार अहमद जी ने कमेंट किया है दिल्ली से, कल्लू भैया भैंस ही चराओगे? बहुत बहुत धन्यवाद भैया दिलदार अहमद जी, कमेंट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद। प्रशांत पांडे जी ने कमेंट किया है, आज मेरा बर्थडे है, बड़की जिज्जी एक सोहर गा दो प्लीज। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके, जन्मदिन के आपके बहुत बहुत बधाई होए। अरे रुपया मांगे ननदी लल्ला के बधाई, रुपया मांगे ननदी लल्ला की बधाई। ये तो रुपया मेरे ससुर की कमाई, ये तो रुपया मेरे ससुर की कमाई। अठन्नी ले लो ननदी लल्ला की बधाई, अठन्नी ले लो ननदी लल्ला की बधाई। रुपया मांगे ननदी लल्ला के बधाई, रुपया मांगे ननदी लल्ला के बधाई। प्रशांत पांडे जी, आपको अवतरण दिवस की बहुत बहुत हार्दिक बधाई। आप खुश रहो, मस्त रहो, ऐसे ही कमेंट करते रहो, हंसते रहो, मुस्कुराते रहो और हमारे चैनल को प्यार, दुलार, आशीर्वाद बना के रखिए। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। अंजू देवी जी ने कमेंट किया है, वेरी गुड कल्लू। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका, वीडियो देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। आदर्श गुप्ता जी ने कमेंट किया है दिल्ली से, very nice video, very funny video. बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। तो भैया लोग और बहिनी लोग, कैसन वीडियो लाग कमेंट करके जरूर बताओ और आपन आपन नाव लिख के भेज दिया करो, तो तेकर नाव हम कमेंट में जरूर पढ़ लिया करी। बहुत बहुत धन्यवाद इतना प्यार दुलार आशीर्वाद बनावे कत्ती। आरके टच कार्टून के ऐसे देखत रहो, प्यार दुलार आशीर्वाद बनाए रहो। जितना भैया बाबू हमरे सब जने नया चैनल पे आवत हैं, वह हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिए और बेल आइकन के घंटी जरूर दबाए लिए, ताकि कौनो वीडियो हम डाली तो नोटिफिकेशन आपके मिल जाए। तो मस्त रहिए, खुश रहिए और आरके टच कार्टून देखते रहिए। बहुत बहुत धन्यवाद।